बहिनी, इतना मूड़ पिरात है ई। कहाँ हयू? भोर होइ गया, अबहिन तक चाह नहीं मिला है। लिया अम्मा, लिया आए चाय हम, हलेव पियो। बड़की दुल्हन कहाँ रह गई, अबहिन तक नाई देखानिन है। अरे अम्मा, वो बड़की जीजी के तो अबहिन तक केवड़िया बंदे है। का कहत हू? एकर माने अबहिन तक सोते ही नु? हाँ, अब केवड़िया बंद है तो सोते हुइहैं। अच्छा, अब अम्मा हम चलित है, हमें बहुत काम है। बढ़िया है, अब मोटकनो बोल खइहैं, जौन हमसे कुल काम करावत ही, नाव कइ लीहैं आपन। अच्छा है, अबहिन तक सोवत ही। अब बूढ़ा के चाय दे दिए ना, चली कौनो नाश्ता बनाए दियो, चली तब कपड़ा वपड़ा कुल फींच डारी। बताओ, मझिलकी पतोहिया काम करत ही, और ये मोटकनो अबहिन तक सोई है। अबहिन त बने छोटके का त पता नाई है। जब वो आई तब देखा जाई। बताओ, कुल बेचारी काम करे डारत ही। और आज इन्हें बताइत है, सोई रहा, रुकी रहा, यहाँ आवे दियो आज इन्हें। एतना बढ़िया सपना देखत रहन, का जानी कैसे आँख खुलि गया है। लाओ देखी केतना बजत है। अरे राम हो, ई तो 9 बज गवा। बूढ़ा तो बहुत बोलिहैं, बूढ़ा का जवाब दियब हम। बस मुँह हाथ धोई के ही तनी बार फ्रेश होइ जाई, तब दीत है बूढ़ा के जवाब। हमरे आइडिया आए गवा। रात भर एक तो मसा नोचिन है, नहीं तो ढंग से सोवे नहीं दीन है। भिनहिया जाग नींद लाग, तब देर से नींदिया खुली है। रुको, चलित है, बूढ़ा के लिए आइडिया आइ गया, हाथ मुँह धोई ली तनी भर, बस हम चलित है, बूढ़ा का समझाइत है, बूढ़ा के लगे तो जाही परी, नहीं बूढ़ा खूब रिसही परी हुइहैं। आओ मोटकनो आओ, तुही का अगोरत रहेन, अब तुहाँ बताइत है। हाँ, बस नीक नीक खाए कह दियो। और अम्मा का चाय पिए थियो? तब और का, जब तू 9 बजे सोए के उठबू तब चाह बनाए के देबू तब हम पियब। का कहत हू अम्मा? के कहिस हम 9 बजे सोए के उठेन है? के कहिस है? कवन भतार काटी अगिया लगाइस है? घर के पिछवा देखत रहू केतना कूड़ा करकट रहा। रात भर मासा काटिन है, नींद नाई लागे आवा पावा है। भोरे सवेरे उठेन है 4 बजे, गएन बहारे, बहारी के, टारी के कुल गएन वह गड़ही में बहाई के तब आएन है, तब नहाए धोए के निकरेन है, यही मारे लेट होइ गवा है। हाँ, कौन भतार काटी कह रहिस कि हम नाई उठी रहन? अरे हमार दुल्हिन, तुही तो हमार निकनी पतोहिया हो। दादा, दादा, छोटकी कहिस कि केवाड़ी बंद है, लागत है बड़की दीदी अबहिन सोते ही। यही मारे हम तो डांटन, हमें कौन पता रहा कि तू अगवारा पिछवारा मुहारा दुहारा कुल ही देखत ही। अरे माँ, वो तो कहबे करिहैं, उन्हें तो का करे है, घरे में लिबिर लिबिर तनी भर झाड़ फूक दीन, अउ कच्चा पक्का उरिन दीन, कपड़ा फींच लीन, उन्हें थोड़ी ना घर के आगे पीछे बहिरे ऊपर नीचे देखा है। अरे दुल्हिन, का करी बच्चा, माफ कर दियो, हम तो ओकरे कहे में चली आए छोटकी के। अच्छा चलो छोड़ा अम्मा, कौनो बात नहीं है। का बने, का बनाई? ये दुल्हिन, अरे 9, 9:30 बज गवा है, अबहिन खाब, अब तू जाबू बनावे त बड़ी लेट होइ जाई। हमें चार ठो पूड़ी सब्जी तल देती हूँ पहले, खाए लेतन, ओकरे बाद में आपन जौन मना कहत तौन बनौती हूँ। ठीक है अम्मा, अब्बा बनाए के लेके आएन 5 मिनट में। पूड़ी सब्जी का है, कचौरी पराठा जौन का तौन बनाए लाई। रुकी रहा अम्मा, जाइत है बनाए लाइत है। का है देव बूढ़ा का, अब्बा जाइत है छोटके से कहित है पूड़ी सब्जी चार ठो बनाई दिए उ, ओकरे बाद में तब लाइके हम अपना दे दे कि हमार नाव हुए जौने के। हाय मोरी बाप, एतरा कुले कपड़ा है, जाई फींच ली। एह जुन तो हमें बनावे के नाई है, एह जुन तो बड़की जिज्जी के पारी है। संझा के हमें बनावे के, तब तक चली सबके कपड़ा फींच दी। केहू सोचत नाई है, एक एक मनई 10-10 जोड़ कपड़ा निकाल दी है, सब तैयार पाए हमें। चलित है छोटकी से कह दीत है बनावे खाना। हाँ, ऐ के जाई गर्मी में बनावे, ऐ बनाए लाई, बस हम अपना लई जाब, दे दिए बूढ़ा का। ये छोटकी का करे जात हियो? का करब जीजी, है लादी भर कपड़ा है, सबके चली धोए डारी, और तो का करब हम। जातू तनी बस चार ठो पूड़ी और चार ठो सब्जी, अरे चार ठो पूड़ी और तई का भर तरकारी बना लेती हूँ आलू के झोले वाली। बूढ़ा कहत ही नाश्ता करे का, तो बनाए देती तो दे देतन खाई का तनी भर। ठीक है जीजी, जाइत है बनाए दीत है, कपड़ो फींचे के रहा। अरे तब तक बनाई लावा, तभी न अभी घामो तो नाई उतना निकसा है, तो घाम निकली बस फींच लियो। ठीक है जीजी, जाइत है बनाई लाइत है। चली पूड़ी सब्जी बनाए दी बूढ़ा का, ओकरे बाद में तबै कपड़ा फींच लियब। जब तक छोटकी पूड़ी सब्जी बनाए के लेके आवत ही, तब तक यहीं हम आराम कर ली थे। अब पूड़ी सब्जी बनाए लाई, बस जाब हम अपने हाथे बूढ़ा के दे दियब। अब बूढ़ा के लागी कि हम बनाएन है। हे जिज्जी, जाई बूढ़ा के दे आई पूड़िया सब्जिया, तब आई। बनाए लाई उतना जल्दी? लाओ हम दे आई थे। आ कौन बूढ़ा जानते हैं कि हम बनाए हैं? उन्हें खाए का स्वाद बस तो पता ही चल जाई कि हाँ, छोटका बनाइन है। हैं, कौन हमें हमार नाव नाई करे क है, लाओ दे आई। आ तुहे दियर होइल, आधी भर कपड़ा है, जाओ तू धो। हाँ दीदी, सही कहा थी। हलो तू हिन दे आओ, आखिर खाए के स्वाद तो पता ही चल जाई ना कि हम ही बनाए हैं। हाँ, हम जाई कपड़ा धोई ना, बहुत दियर हो जाई। अच्छा जीजी, तब हम जाई थे कपड़ा लेके। हाँ, हाँ, जाओ, जाओ। केतनी बौरही है छोटकी, एका हम दन से बौरही बनाए ले जाई थे, तब स्मार्ट नाई है। चला अब बूढ़ा के दे दे, पहले देखो बूढ़ा, तोहरे खत्ती प्याज काट के, अचार लगा के, मिर्चा लगा के, बढ़िया झोल वाली आलू के सब्जी, चार ठो पूड़ी काट लायन है। अब बूढ़ा खुश हो गई है। आ नाव हमार हो जाई बनाई छोटकी। ये दुल्हन इतना हाली बनाए उकली है आयु तू, तू ही हमार सबसे निकली दुल्हन आयु। हाँ अम्मा, हले चीखो कैसे गरमे गरम है, खाए ले नहीं सराय लल्लाई जाई। बहुत स्वाद है सब्जिया उब्जिया, ई बढ़िया लागत है कि का बताई। और छोटकी तो कुछ सहूरे नाई है, बस ओका चुगली कही करे कह दियो। तब का अम्मा हमरे मेर में बनाए पइहैं? तोहरे अम्मा के तो हम केतना शुक्रगुजार करी, एतना संस्कारी, इतनी अच्छी बिटिया हमरे घरे दादा पठाइन है। तोहरे अंदर कुल गुण कूट कूट भरा है एकदम। अरे अम्मा, तो उनके ये समय थोड़ू ना करे खे कि कच्चा पक्का बनाए दी, तहार पसंद ना पसंद कुल हमें ना पता रही तो केका पता रही? हम इतना ख्याल जो राखी थे तहार। तब मने सबसे नीक हमार बड़की पतोहिया है, बताओ, एका हम बेकार समझत रहन। करे केहू और ना होए केहू और के, केतना मजा आवत है हमें। अच्छा अम्मा चली तब, हमें बहुत कपड़ा फींचे के बहुत काम है। बताओ ले, हमार बड़की पतोह केतना काम करत ही, अबहिन ओकर कपड़ाओ फींचे क है लादी भर। आ छोटकी कहूँ सोत होई, बस ओकर चुगली करे कह दियो। कपड़ा फींचत हिन छोटको ना, ओकर अब आपन चलन, अब अपने बेडरूम में तनी भर आराम करब। पहले चली छोटको के देख आई, तब चली बेडरूम में। ये छोटकी, का करत हियो? बस ये जीजी, कपड़वा असलावत रहन। ये एक सेट हमरो धोए के रहा, तुहें धोवत देखन बस याद आइ गए, धोए देती ना हुआ तनी भर छोटका। हाँ दीदी, काहे ना, धोए दियो, धोए दियब। हे जीजी, बच्ची आए हिन, मिलियो नाई? बच्ची आई है, कब आई ना बच्ची? अबहिन का आए हिन, तुहे पूछत रहिन, अम्मा के लगे गए होई हैं। जाई तब मिली आई, तब आई थे। कपड़ा हमार ले ली, वहीं परा है। और भौजी कहाँ रही हो, तुहे पूछत रहन हम। अरे बिट्टी कब आयु? अरे बिट्टी कपड़ा धोवत रहन हम। अरे बिट्टी, तोहरे भौजी कामे के वारा नाई रहत। पहले ला हमें पूड़ी सब्जी बनाए के दिहिस, फिर सबेरे सबेरे उठ के पूरा पिछवाड़ा सफाइस बेचारी। अब इनके गए है लादी भर कपड़ा धोवे। तू कपड़ा धोवत रही भौजी, केतना तू झूठवा बोलत हियो। हैं? कपड़वा तो छोटकी भौजी धोवत हिन, देख के आयन है। तू देखे रही का? तब का, वही लइया से देखे आयन है, लादी भर छोटकी भौजी कपड़ा लिहे धोवत रहीन। अरे तो का भाई, पूड़ी सब्जी गया है, हमें खती बना के लेके आए है। अरे वो कपड़ा धो लीन तो कौन नहीं कह लीन? पूड़ी सब्जी के बनाए हैं? हम बनाए हैं पुड़िया सब्जिया हम। का छोटकी बनाए रही पुड़िया सब्जिया? हे बहनी, तू और कोनो काम धंधा नहीं है? जब आवत नैहरा तब हमार पोले पट्टी खोले आवत हियो।